कैसन डरवार खिंचाई गई बाटे, हम इतना दिन रहे नाही, आए ना, देखबो नाही किया। आजकल के भाई हमार लगत अलगौजी करवाए लिए हैं का। अब चली घरे तब देख। अरे बाबू, कैसे तू आई है? ऐसे ही चली आए हैं। भैया, कुर्सी लइ आवा रे, ए परी। आवा बुआ, आई, आई, लइ आवा कुर्सी उर्सी दे। का बिटिया, कैसे चली आऊ तू, कुछ सोचना ना दू। एक तो कबहू तो हालो ना पूछू हमार, तब का करी, हम ही चल। अब तो फोने के जमाना होइ गया, तबहू ना तू फोन करवाए पावत, ओकरा हाल चाल तो लइ ले बिटिया के नी। हाँ बाजी, हम तो फोन लगावे जानबे नहीं करी ना, अपने हाथे ले का करब भाई। तो तू ना लगवाए तो सकत, भाई हैं, तीन तीन ठी भौजाई रहीन, तबहू ना लगवाऊ है। लगावे वाले लगावे तो पतो गई हैं सूरत, एक जनी गई हैं बम्बई। अब एक जनी आई अपन उनके सबके हाथे रहा तो कहि के लगवाई तो भले लगावे, नहीं तो उहो न लगावे। हमार सहूर ही नहीं। और माई हो, ई कैसन डरवार खिंचाई गवा बाटे, अलगौजी अलगौजी होई गई बा का? तब अलगौजी होई गई का माई? हाँ बहिनी, अलगौजी तो होई गई, तब नहीं तू कोई खबर ले। हाँ, तो के बा इसमें, केकरे में हाउ तू? केकरे में हाई, अब सब जनी, एक जनी दिल्ली गई, एक जनी बम्बई गई। हाँ। तो खनवा उनवा कैसे बनवत खात हो? खनवा हुआ सुनैला आई, ओना बिटिया अपन बनवत खियावत। अब जाई छेड़ी बकरी लेके चरावे। हाँ। तब केहू हमरे लगा फोनवा ही नाई करतै, तब केहू बतियाबो नाई करतै, कबहूँ केहू बताएस नाई यहाँ के हाल समाचार हमें। का? त अउतै मान अलगौजी करवाए देत गइन हैं। आजकल के भौजाइन त जवन दलिद्दरिन हैं। अउतै मान कुछ समझतिन नाई, अलगौजी करवाए दीन हमरे भाइन में। इतना दिना इतना सुमत से रहेन सब कि कबहूँ कुछ नाई भा, अउतै मान भौजाइन के तीन के तेरह कुरिया करवाए देत गइन हैं। हाँ, तब का तीन पूरा तो कया नाई है, तीन पूरा। अलगाए अलगाए चली जात गई। और का का? हाँ। दुनिया के जवाल अपने कपारे लेत बिटिया, ऐसन मतलब बाटे कि हमहू परेशान ही होइ जाए। हाँ। अपन अपन देखे लागत गई, अपन अपन खाए कमाए लागिन, यही हमका सुख चैन बा, जो मार बैठ जाए दुआरे। तो अलगौजी करावे आवत गई रहीन, यही उनके सबके नैहरवा में भरा है का? भरा होए तबै ने। तबै अउतै माने अलगौजी कराए देत गई हैं। हाँ, तब जैसे अपन अपन देखे हैं भैया भौजैये, उनकर अलगान हैं महतरिया छोड़ छोड़ के, वैसे आए के हमरे महतारी में फूट करवाए दिहिन हैं। और का करे? हाँ, कितना परेशानी होत होए माई तोहई तब ते। परेशानी तो बटबै किया, परेशानी अब हम बनाई खाई अपने हाथ नहीं हुई लड़का के अपन करके कराई के। अब का बताई, आजकल के भौजाइन से त सही होइ गवा बाटे, नाक में दम कइ दिए हैं, अपने बुढ़िया बुढ़वा के त परेशान कइ दिए हैं। अब का माई, त खटिया बैठी है त हम कुर्सी हमका दे दी, कितना दूर से आवत आवत वैसे ही गोड़ हाथ पिराए लगा गाड़ी में बैठे बैठे। खटिया बैठा, चप्पल निकाल के धइ दे भुइयां। बैठा खटिया बहिनी, बहुत दिन पतलाउतू सही बिटिया, तब का करी। अपनी ओरी का हाल चाल बतावा, तोहार बुढ़ऊ बूढ़ा कैसे हैं? हमरे ओरी के हाल चाल त बढ़िया बाटे। देवरान जेठान का सब ठीक ही हैं। ए समय सब बढ़िया हैं, सब मजे में हैं, अपन खात नहात पड़ा हैं। अब बस यही तोहार हाल नाई मिलत रही, हम कहा मान ल भौजइये भइये नाई फोन करते, हमें महतरियो के दिलवा नाई रच्चा उहकत कि जे पैदा किए मोबाइल उन्हन ले यार, उन्हन के हाथे बा त हमका जब देता ही नहीं है। हाँ। सोझे मुँहे उन्हन बोलबे नाई करते, त अच्छा का उ हम उन्हन के गोड़ धरिए रोज धरी। तब एक मानो उन त गड़ियो ना चलाए पौते, तू है हमका झगड़ा कई के तब आए। हम कहा कि तू ना लिया के जाबा, हमका बैठाए साधन पे हम चली जाबे। तब बोला ये बैठाए ना, त हमका हम जाते तो अपने सोच ना दिहे, वो के पठाए होई थे, हम अपन लाई लेते, ते तनी दूरिया पाए। त अपने लेके आए ना मछली शहर तक के नी। वहाँ के उनकर संगी रहा, त अपना त गाड़ी चलौते नाही, त अपने वाली गड़िया दिहेन है, त लइ आए के नी, दुनौ जने लइ आएन, हमें छोड़ेन मछली शहर, मछली शहर से तब बैठाएन बसे पे। तब आए है बस पकड़ के नी हम। आए हैं ठीक है त, कि आ जाऊ, यही सोचना ना दे रहो। सोचना रहा हो त हमहू जानत रही, चाहे आवत आइन जो तीन मनाई रहत है। अरे, जल्दी जल्दी में तो फोनवा घर में ही बिसर गए हमहू, नहीं तो हम कहा चलते रस्तवा में फोन कर देब माइक लगा। त जब बसैया में बैठे तब देखत है त मोबाइल ही नहीं, त हम कहा चलत है अब ऐसे चली। तब एकरे बाद अपन घरेन जौन होए बातचीत त घरेन करबै अपन। लेकिन माई कभौ कभौ त बाबू वाले फोनवा से त केहू पड़ोसिन से लगवाए लिहा कर, काकी हरे हइन जैसे उनकर लड़के हइन लगवाए लिहा कर, तोहसे नाई लगावै आवत। आजकल के लड़का त सब पढ़े लिखे हैं, सब मोबाइल चलावत हैं। हाँ। का करी बहिनी, अब मोबाइल हाथे में ना रहत, त अपने लगे रहत। तो बाबू वाली मोबाइलिया कहाँ चली गई? बाबू लिए रहत ही ना। वो लिए रही गोरू में, अपन चला जाई छेड़ी बोकरी में, तो ना कुछ कह पाते। हाँ, संझा आवत होई तो अपन गोरुआरी में लपटियाई जात होई। का, गोरुआरी में कराई में तो रह जात है। तो का करे, बिटिया के सुध लागई। हाँ, तब का। ऐ समय केहू कुछ ना देखते, गोरू बछरू कुछ ना देखत जाते। कैसे चलू कि अकेला ही हुआ कि अउघौ नाई कि लड़का लाई केहू रहा कि कुछ कहाई सुनाई। नाही, केहू कुछ ना कहे, ओनही आपन छोड़ेन ओड़ेन है। एक बाद अब बूढ़ा से पूछे त बूढ़ा कहाँ जाए, आपन मिल उल के आपन चली आओ अपने महतारी के नी। देखे के जब मन कहा ताटे तो। यहाँ टाइम देवर देवरान कहाँ? हैं, घर में हैं, तबे ना आए हैं देवर देवरान। हाँ, हम काहे तोहरे पतो हुअन कि नहीं हमार देवर देवरान जेठ जेठान हैं। वैसे अरे हम बीच के हई तो जैसे ऐसन लगा था कि हम घरे के पतोह नहीं बिटिया है। ऐसे रहा, बुढ़ऊ का करत हैं? बूढ़ा बुढ़ऊ तो हमार घरे अपन आराम से बैठा रहत हिन। उन सब एक दरा खाना, दरा पानी, जवन एक आखर सिर्फ पतोह उनकर आर्डर लगाई देई बस। बुढ़वा बुढ़िया अपन हाजिर कर देही। बेटा कमाई के देत हन, मालिक बुढ़वा बुढ़िया हैं। अपन जवन कहा तवन, जैसे कहा वैसे चलत हैं बुढ़िया बुढ़वा। जवन मन कहा तवन खा पहिरे, कुछ ना। ऐसन लगत है कि हम जना हम अपने नैहरे न है, ऐसन लागत है। लेकिन पता नहीं कैसन ऐसे हमरे याद ही आई गवा। और कि हमार महतारी इतना दिना होई के बता, एक महतारी ये हैं और हमार ननद आवत हिन, ओनहु सभे अपन खूब बढ़िया से रहत हिन। ऐसन लगत है जना हम सब भाई बहिनी में है एकदम परिवार में अपने। तबही ना चिंता टेंशन लागत ना। तब का न, लेकिन तू तो हऊ, तोहरे दाई हैं जवन कंकाइन बनी हैं कि अउतई मान अलगौजी करा दिन। हमार ते है तो आज 10 साल होई गवा बियाह किए, अलगौजी के नाम कभऊ ना लेन। अबे सब एक ही में हैं और सब बढ़िया से रहत हैं। रहा चाहबै करे। जे जवन पहुँचत तवन कर लेत है। जाई जानी है, ताई मात बा, ताई बुद्धि बा, ताई ज्ञान, पढ़ के पढ़ी आई, आई नैहर ससुरे जवन देखे आई वही करी। तब है कि अब आखिर यही परिवारवा हमहू सभे त रहे, कैसन रहा यही परिवारवा भैया, कैसन रहे न, तू सभे अपन जहाँ रहत रहा। सुमत रहा, मनई का जहाँ सुमत रहा, तुम्हें संपत्ति मिलत है। जब उन्हन मत फुटाई किए हन, त करई आपन आपन लो करे। ई नहीं भैया, ते इतना समझत रहेन, इतना कह रहेन, भौजइया यस भर दीन भैया मन के नी। अब भर दिए हैं तब ने। बताओ बानी, जब सुमत रही होतई, आपसे में अब भाई बनायन बिगाड़ लिए होतन, तब अलगौजी किए होतन। अब भाई जे कतऊ मराई कुरिया पारी दे, आपन बहिनी चला तब बनवा किया हो फिर। ई कपड़ा ओढ़ना छोड़ पहिन ले। हाँ, तब बाटिन तक के जनी दुआरे नाई बनवाइए कि वही बात हुआ, भाई है तो हैं बिटिया भला आज बनाई। चला बनाई देबै, का दिक्कत बाटे? तो जा, कपड़ा उपड़ा बदला। हाँ, चली तब कपड़ा उपड़ा चेंज कर ले, तब फिर अपन बनाई नहीं खाना पीना। ए, झोलवा बेटी अपन। दा चली।